यस अलसिहा मनई तो हम नाई देखा कहूँ कि ऐसो अलसिहा कहूँ देखेन। तो का करी, खाना पानी न खाई? ए तो खाना पानी खाओ तो ई बोतलिया टांग दियो कि खाए के तो कहीं ऐठ पेशाब कैलीन करियो। हाँ, तो ठीक है बोले, वह का हम पानी पिए धरे हन कि जो है तो वह पेशाब करे धरे। तो मने टांगे तो यही मेर खाओ। टांगे का हन, हम धरे हन अपने सुविधा से। सुविधा से धरे हन, ओका टांग दीन ही। अब वही जैसे कौनी ओर हम जौन है बगलियाई थे, तैसे तू पेशाबे करत हो वही। अब सब नहीं कैसे भाग जौन है मार बैठब। अरे तो चले जावा करो उठ के, जौन है वही ठिर कैले हो वही। उठ के नहीं ऐसे कहूँ, उठे नहीं पाई थे। अरे तो मने उठ पाओ तो बोतलिया काहे टांगे हो? बोतलिया टांगे हम, पानी लाए हैं, हम पिए करती। अच्छा। हाँ, तुहू ना दियो तो आपन सुविधा हम ना राखी। टांग लिहिन ही, लाई के देखावत हैं। सबसे बतावत हैं, जे देखत होई ते है सोचत होई कि ठौरे वाला है, ठौरे वही में कै लियत होई हैं। भाग जाओ, चर्रवा है ना बोलो। अरे, हाँ। भाग जाई। अरे हियाँ ऐसे बोतलवे में हाँ, जो है तो वह जानत हूँ। वह जानत ही और बकुलिए नहीं है बोतलवे में, कवन जवन है तवन, जवन है तवन बोतलिया में का। तोर तबीयत खराब होए तो कहा कि तोर तबीयत खराब है, और जौन है टांग्या है वही में, वही में जौन है कुछ कहत नाई बनत है। अब का कही, अब यस जीव डाहे है, भूजे हैं। अरे नीक बात बतवाओ तब तो नीक बात बतवाई। आँख काढ़ दिया है। आँख काढ़ दिया है। या। नीक बात हम कब्बो बतवाते ही नहीं हैं। अरे तू बहुत नीक बात बतवात है। यह नीक बात बतवानिया। अरे तुम नीक बात बतवाओ तो नीक बात बतवाई। चलो तब बतवाई। हाँ। ई बताओ हाँ। कि अगर हमसे बियाह ना भवा हुआ तो? अरे तब इनके विधि के विधान कोई जानत है, लेकिन हम भर पावा, जहाँ बैठो तहाँ एक तवाए रहत ही, यहाँ एक मसला कहिन नहा कि जवान नहीं तब छड़ा बजाइन, चाल चली जे टेकुआ, और बूढ़ भई तब छगड़ी चराइन, राम बनाइन भकुआ। तो तवन ऐसे सही है, भर पावा हम। अरे तोहार ई खुलमहती, ई यही नीक बात होए? अब नीक बात का? खाए तनी एक बैठन नहा तैसे जौन है तो वह मुराहिन छाँट दिहिन। ए, तो मने जैसे ना भा होत मान लो हमसे बियाह तब? अरे ना भा होत तब तो हेर हार के लाइत। लेकिन तब ना होए कौन सवाल है, जौन लिखा भरा होत है तौन होत है। और मान लेव ना भा होत तब? मान वान का लिए, जब होई गवा तो हमा भये बियाह अब करिए का? अरे तो माने में का जात है, जैसे मान लेव ना भा होत तब? अरे ना भा होत तब बहुत से घूमत है, टका ले आई। आ छगड़ी बकरी? छगड़ी बकरी? हवा खड़ी है। अरे तो हम छगड़ा बकरा होई जौन छगड़ी बकरी ले आई। अरे तब मने वह मान लेव कहित है ना भा होत तब? यहाँ टेढ़ बोले हमार जीव जरत है। बहुत जीव जरत है। मने हम छगड़ा वगड़ा होई जौन छगड़ी ले आई। अब आप ही अपने मुँह मन हुए तौन बक्कौ की हुआ। पूछित है एक बार कि मान लेव ना भा हुआ तब शायद कुछ जौन है सोचे विचारे हुए बतावें तो ये वही में छगड़ी छगड़ा दुनिया के नौटंकी। ना कस कही। हाँ। जबरदस्ती कैलौती हो। जबरदस्ती काहे कैलाइत? जबरदस्ती कैलाइत कोनो आवत तो वैसे ले आइत, देखत हो आजकल के नजाकत मेहरारून के। हाँ। जब यही मोछिया पे यहाँ कोई पूछत। सही कहे हो। तब। अच्छा चलो, अब फोकट के बात कहीं ना करो, चलो नीक नीक बात कीन जाए। तनिक बप्पा। हाँ, बताओ। तुहूँ कच्छी वच्छी पहिरत हो? कच्छी पहिरत, कच्छी हुआ नानमुन लड़का हन तोन कच्छी पहिरी। ए, तो कच्छा पहिरत होई हो। कच्छा तो पहिरता है। कुछ तो पहिरते होई हो। ये कहाँ पहिरे हन, कच्छा नहीं देखत ही, यही कच्छा ही बोले। ई बोलत है? तब? ई बोले वाला कच्छा हुए? अरे कच्छा हुए, बोलत नहीं है। तो तुहिन बतायो कि जौन है ई कच्छा बोलत है। तब तुहीं कहत कच्छा वच्छा पहिरे हो, तो कच्छा हम या नाहीं पहिरे हम? तो हम जानी बोलत है, कहत तो हो कि कच्छा बोले। बोलकार के देखाओ कच्छा। बोलकार के का देखाई? आय? अरे तोहरे घर उल्लू मेहरारू हम कहूँ नाहीं देखा, कच्छो बोलत है कहूँ। अरे तो आप ही कहत हो, तो कहत हो, अब नाहीं बोलत है। आप ही कहत है, आप ही कहत है। तू ही आपन ई लहंगवा बोलकार के देखो। हम कहूँ कहा है कि बोलत है? तो हमरे कच्छो, हमार की बोली कच्छो, तोहार कहूँ लहंगवा ना बोली। अरे बातें में बतंगड़ जोरत हैं। बतंगड़ जोरत हैं। कौनो बात पूछो तो सही से ना बतइहैं। मने वह हुआँ परा रहा तो वह हम पूछा कि देखी चिकनी के बप्पो शायद कच्छा वच्छा पहिरत हुए, कबो देखा नाहीं। का पहिरत? हम बकाइब ना चिकनी के बप्पा, मौसम बड़ा बढ़िया है, जौन है आराम करो। तो मने सर्दिया फुरे न कोनो में रहा। हाँ, सर्दिया तो न कोनो में रहा, भला पूछे तो। और क्या फड़वा चिकनी के बप्पा यक्के होत है? अरे यक्के में तो कहूँ दुई चार होत है। अरे तब तू तो भड़कत काहे हो? पूछी ना जवन न जानी तवन। भड़कत काहे है? जवन जवन बात पूछ लियत कि अब हम का बताई यार, मेहरारू से बहुत जीव उकताई। अरे तो फेफड़वे, फेफड़वा, फेफड़वे, फेफड़वा सब मारे रटत हैं कि कोई ई होइगा, वो होइगा, तो हम सोचा कि जैसे एक आध ठो खराबो होइ जाए तो एक आध चला करे, तो मने यक्के होत है दादा। अरे वो हर बर्द हुए जौन ई लाई फार लागत है, वह का मचियाई लेव, यह का मचियाई लेव, ऊ भगवान के बनावा हुआ है, ऊ वह का हाली बदल नाहीं पावत। यक्के होत है। और का? तो एक ठो भैया से फोन करी तो ना भेजाई दी। अब चली जाओ हियाँ से, नहीं तो मारब थपरा, मुँह पीछे घूम जाई। हाँ। चिकनी के बप्पा तो भड़क गया भैया, लेकिन तू लोग वीडियो देखो सब।